भौजी, भौजी, तोहका का भा? अरे जाई अम्मा, बताई। देखा चढ़त है कि ना चढ़त। कहत ही जेके मेहंदी चढ़त है, ओके मनसेधू बहुत मयात है। अब देखा हमार आज चढ़त है कि नहीं चढ़त। पहली बार लगौती वही। अरे दीदी, जंगलवा में बैठी है। हाँ हो, अबहीं फुर्सत पाए है तो हम कहे ले अब अतही घाम ले ली। बड़ा मेहंदी उहंदी लगावत है। हाँ। अई का कीरा बीछी लगावत है, पतोहिया से अपने लगवा ले होतू। अरे अबे पतोहिया कहबे ना करित हम। अरे का कहबू, ओकरे का जनी सहूर है कि नाही, अउ पागल यह है। आय बहिनी, ई का कहत गे? चुप रह तू, सब देख ताक के लाए है की। अरे अच्छा बतावा, खाना वाना बनाए लेत है कि नाय पतोहिया? अरे अबे हम खाना वाना खुदे नहीं बनवे कही तोका। का बनवे कहबू, बनाई न पाए। चुप रह तू बहिनी, ई का बोलत यह, ये मनावत यह का? अरे उ हमरे देवरनिया के बेटौना के साथे होत रहन ओकर बियाह। त का भुआ? अरे तो पता लाग है कि उ पागल यह है। आई या बहिनी, एक आखर नहीं सांस लेबे। अरे का सांस ली, तब तो रान परवरिश कहत रहू कि जान ना पावे केहू। चुप्पे चुप्पे कई लेहू बियाह। आ तोका बतावत रहा एक आखर जब इस तरह बात रही। अरे का बताई, का तू भेड़ मारे आए बाटिन। अरे अगुआ तो कही तो सब गुण संपन्न है एकरे अंदर। अरे तो अगुआ तो फंसावत ही हइये, या तो घूस ले रहा होए। घूस? हमरे मांगत रहन 20,000। हाँ। मुला भैया ना दिहिन हमरे देवरनियो। का करत भैया पैसवा लइके घूस जौन मांगत रहन ही? अरे उ पगलेट रही ही, ओकरे घरे वाले कहे होइहे करवाए दे हमार कैसो बियाह। अय्या बहिनी चुप मारा, हम तो अबे कमवाओ ना कराई देत। और तू फाट परू, जना तोहरे बेटवा के बियाह है ना होते। अरे बहिनी फाट ना परे, बतावत है कि उ घेरे रहन है 3 दिन लगातार, जैसे दिमाग हमार खराब कर दिहिस। दौड़त रहत, हम कहे चला ठीक है, कई लेब। तब तो चुप्पे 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 भैया केहू जान ना पावे, बीह लियाऊ। और एको दिन तोका करवाए ले एक रहन काम धाम। अरे तो का बिना घर अइला काम करवाए ले का? तू तो बहिनी गजब बतावत यह। अरे तो है बिटिया तबे छोट ये, खनवा फिर के बनवत, तू ही नबे बनावत हूँ। अरे अबहीं बने उने के निमके है, हम कहे अबे एक्के दुई बार आए बाटे, का फालतू परेशान करी, उहउ के बिटिया या गदेला या। अरे मनई पतवा लावत है तनी के आराम बिना, और तू खुदे अबे जवानी है भैया कई लेत यह। कई दिन रहबू जवान? अरे बहिनी, तू तो और एक टेंशन बताए दू, गजब बताऊ भैया, हमरे तो कुछ समझिन में नाई आवत है। अरे तो अब होई गया, जब जैसे कहते ना भई बियाह मोर करबे का, उहे निहात भा है। सही है, उहे निहात भा है। अब करबे का करबू, बियाह होई गया है तो। सही कहा दिया। अब ले पगलेट बैपरा का करे के है। भौजी, का भा? तोरे भूत ऊत पकड़ लिस का? जौन खोपड़ी पटकत यह है। जाई, अम्मा रे बताई। अरे जल्दी जाई, नहीं भौजी आज मारू जाइए पटक पटक के। नहीं तो भाई आज मारू जाइए। अम्मा। हाँ। भौजी ही अपन मुंह को पटकत यहाँ गोड़ हाथ। अरे अम्मा रे माँ। उनके पता ना का होई गया, जल्दी जा, नहीं तो वही मरू जाइए। अरे बिटिया, फिर हम जानते अंत ना। ठीक है। का भाई सब होता है मेरे घर में, हमरे तो कुछ समझिन में नहीं हो। अब ले, अबे पगले रही ही, ले हमका लागत है ओकरे मिर्गी पकड़े थे, मुंह रगड़त ये है। सही कहत या बहिनी, हमका लागत अगुए हमका फंसा दी। फंसाए देबे भवा, पियरक बिया का रहे, अब का मांगी? तो है तो वैसे, चला देखा ओका तो। का देखी, हमार जान ला जीव जरि गयो। अबे 4 दिन बियाह करे ना बा, पारबत रुपया लगाए। अबे केतना सोनारे खिया उधार है, केतना जानतिया बनिया खिया उधार है, जान ला सब हम बिकाई गए, कर्जा ऋण काढ़ के तो कैसे करे ही। हम तो कहते हैं अगुआ के लगे फोन लगावा। सही कहतिया, अब अगुआ के लगे हमका फंसाए बाटे, ऐसी हमारा उद्धार करावा तू। सही कहतिया। हाँ। अब हमारा तो दिमाग काम ही ना करता है, कौन काम करी हम? हाँ, हम तो कहते लगाए ले, हम चलते हैं बहिनी, ट्रैक्टर बुलाए हैं, पियरक बिया का रहे, जाते हैं उनके खियस मांग ले। जा बहिनी, का बताई, मेरे ऊपर तो बड़ी आफत आई गे। अब का करबू, ओका जवन कहते ओका कइला फोन। गतिया चोरी चोरी बियाह गवन ना करे के चाही, बिना खूब जान ले, समझ ले, ठोआ लगाए लेहे, एका सब करे के ना चाही, मुला हमहू सोचे, गौना परिवारवा वाले भेड़ मार देइहैं। ई बिना हम कहे कि कइ लेई चुप गुप में। अब यह भोगई के है और कुछ नहीं, जवन आहे गरह डंड ओका तो भोगइन के परे, हमका दूसर केहू ना भोगे। हमार तो दिमाग कहीं ना काम करता है, अब हम का करी, कहाँ हेरी पैसा कौड़ी? मूड़े बराबर तो खुदे कर्जा काढ़े ही। देखा हम ना जाब, अब पहिले गुस्सा लाग गया, अगुआ के लगे फोन करब। इनका दाई झरुक नाती का हमका बतावले फंसाए दे हैं। हेलो, आए बोलते नहीं, काहे बोलत नहीं? हाँ। हेलो। अरे कहाँ गए अगुआ? अरे ना यार, बेटौना गा है बाजार। अब ले बेटौना बाजार चला गवा, इतना गुस्सा लाग गया है ना, पाइत दई झरक नाती तोका जीते गाड़ लेइत हम। अरे भैया, का बतिया है, बतौबू, काहे इतना गुस्सात है यह? अरे गुस्सात ही जानती है, के बोलत है? अरे हम उनके अम्मा बोलत ही। अरे एक ही बियाह करवाएन, जान ले पतोह हमार, जान ले पतोह के मिर्गी आवत है, उ पगली हुआ है, ओकरे तरह तरह के अवगुण भरा बाटे। और हमका बड़ा बखानत रहन, कहन कि जो ना बड़ी नीक पतोह है, बड़ी नीक पतोह है। ए दुल्हनिया, देख के कई फोन आ, बहुत बोलत यहाँ, एक ही मेहरारू करे बा। इतना गुस्सा लागत यह है ना कि हम का करी, हमरे खूने हमारे खौलत है, हमार दिमाग ऐसे खराब है। केहू ऐसे फंसावत नहीं, अब का जानत रहा होए बेटौना हमार। अरे उनके हमका लागत ये धंधा या, हमरे पड़ोसी भाई बतावे लागी कि इहे करबे करथिन, घूस ले ले तो बियाह करावथिन। देखा भाई, हमका ई सब नाय पता है। अब आए पूछब नहीं, पतोहिया कह दे पूछे। पूछा नहीं तो हम घरे आउब उनके, एका हमका जौन अटे सही करके बतावा, जैसे संकट में डाए हैं वैसे निकारें। हमका इस तरह पतोह न चाही। हम इतना इतना रुपया पैसा खर्चा करे, बतावा, हमार तो नाश होइ गवा। अब देखा भाई, चिल्ला जी ना, बइहे तो बात होए। चला ठीक है, हम तोसे एक आखर बता देत ही, और मिल गए ना तो जान ला कि हमरा बहुत खून खौलत है। इतना गुस्सा लागत कि हम का बताई, का कह दी, का थोर है। मारेन जो ना हमारे नाश कर देहन, बतावा, एक आखर बतावे के चाही, हमका मारेन बोर देहन। चला रखा। मारेन हमार मूड़ी काट लेन। हाँ ठीक है, रखत ही। अब का बताई, इनके माई मिली नहीं, अगर वो मिला होतन दई झरुक नाती ना, तो आज इनका हम बताई, दोनों पचहर सब निकाल ले। का देखा जाई, अब हम कतौ न जा देखा, जीव घियाई गया है। अब एका कह दे, आप ले जाए नैहरे वाले, हमरे बस के ना, हम चली तुरंत से दवाई कराई कि बियाह है कर्जा भरी।